आवे आज तो उन्हू का हम बताई, आज आवे। घर मा घुसे तो दियब ना हम, और खाए तो हम दियब ना उनका कहियो। जेका पेलावत है ना, चाय समोसा कटवावत है, जाए वही घरे खइहैं, वही रहिहैं। अब हियाँ आवे केहू के जरूरत नाहीं ना। होई देखा, माई मरे धिया का, धिया मरे चूल्हे दुआर का। वहाँ के देखा, वहाँ जाके उनका जौन है, उनका आदर सत्कार हुअत बा होटले बैठाई के। हम एक ठी हैं, कहत कहत ऐसे रहि जाई थी, सुनवइया नाही कौनो चीजी का। ई मनसेधू नाही, मनसेधू नाम पे कलंक बा ई, यही चकाटा। एसे अच्छा नवई रहत तबो बढ़िया रहत है। कम से कम जौन है, ओकर विधवा बन के तो हम रहित। केहू तो ई न कहे के रहत है कि हाँ, तोहरे केहू बाय कि नाही। मोटका भैंसियो, तू यहाँ बैठी है? कब से हम चिल्लाई थे? करत है। कहाँ रही, जौन बोलत ना रही? इनका भतार काटू ना चाहत रहा कि हाँ, जौन है तोहरे घर परिवार बाटे, जा तू अपने घरे परिवार वाले खवाओ पियावा, हमें ना चाही। लेकिन वो नहु मजा मारती हैं। ए बुढ़िया, चुप, चुप्पे रहियो आज, आज एकदम चुप्पे रहियो, और नहीं तो जतना रिस लागी बा हमरे ऊपर ना, अब सगरो तोहरे ऊपर बिताए, आज का जाने रहू। ई तुहे का होई गवा? हमरे ऊपर काहे को पानी हो? आय? हम काउ कहेन है? और तू जौन है हमसे जबान लड़ावत हो? आय? भुलाए गई हो? भांग वांग पी ले हो का? नशा होई गवा तोहरे? तू का जनाता है कुछ? तहार बूढ़ा होई बूढ़ा, ठीक है? आ तू हमार बूढ़ा बने के कोशिश ना करा। अच्छा, आज जानी हूँ कि तू हमार बूढ़ा हुआ? औरो चीज दिखता कि खाली बस इहे लड़ाइए झगड़ा करे के बूढ़ा है तू, हैं? एक ठे तहार बेटवा बाटे, वो एकदम आवारा घूमत बाटे, सबका चरावत खवावत बाए, हैं? जतनी मुर्गी है सबका सेवत बाए। आ तू आज आई हू हमार बूढ़ा बने। अरे एक पहले महतारी तो बन जाती हूँ, तब बूढ़ा बनी बादी मा। अपने बेटवा के जौन शुरू से लेके नान्हिन पर से घुमाए टहराए है ना, वह आज हम भोगित है ना। अच्छा चुप्पे रहू मटका, बताए दीत हन। और हमरे बेटा के बारे में यक्को शब्द खिलाफ बोलियो ना, बताए दीत हन। जानियो नहीं, बहुत प्यार से पैदा करे हैं का हम, पाले पोसे हैं। जानियो, आज तो जौन है 10 साल से आए के, तो का जौन है वो कर दे यहाँ। लाग चुन्ना तोहरे, लाग। यही से कही थेन, यही से कही थेन, तो बूढ़ा टूढ़ा है तू। जानियो, तो अपने बेटवा खिलाफे कबो न सुनबू तू, चाहे हुए जवन। उहे जब तुहे उल्ट उल्ट जब बोलत है ना, तब नाही बोलती निकरत। तभी कहबू कि हाँ, हम सिखाए हैं, हम ही कुल सिखाए हैं उनका। अरे तो मटकाऊ बतउबू कि ऐसन हमार बेटवा काऊ कई दे है बाय, जेके ऊपर तू आग बबूला होई गए है यो? कुछ बतउबू कि खाली ऐसन मुँहे घुरियाटे रहबू? हम ना बताउब, हम ना बताउब। जाए के अपने बेटा से पूछियो अब्बे, ठीक है? आ तहार घर दुआर सब लाद के लेके जायु तू, हम छोड़ के चली जाब। एका जाने रहियो, अब हम तोहरे बेटवा टेटवा का हम झेल ना पाउब, बहुत झेलेन हम, अब हमसे ना होए, ठीक है? लेके रहो तू अपने बेटवा का। ई का होइगा भैया, काहे हमार पतोहिया इतना रिसियानी बाय? लागत है हमरे बेटवा से कौनो बहुत भारी गलती भई बाय। जब हमहिन का अपने बेटौना सथवा रहे के रहा, तो काव करे तू आई हू, हैं? तहार माई बाप काव करे तू का हियाँ भेजे नहीं, अपने वहीं घरे राखे रहते, हैं? तू इतना तू हमरे वो थे पड़ी जे, हाँ? तो जौन तोहरे मुँह में आवत बा, उहे तू बोले जाती, हाँ? तोहरे इतना ना अकिल बाटे कि क्या का बोले के चाही, हैं? तहार दिमाग खराब होई गवा का आज? अरे बूढ़ा, तहार इतना दिन से हम आदर सम्मान करेन, तबे ई नतीजा पहुँची हेन। जानियो, आज तक का जौन जौन कहे हो, तौन तौन करत गयन, लेकिन अब नाही। अब जब तू अपने बेटवा के एको बार पक्ष लेबू ना, तब अब हम न झेल पाऊ। अब हम झियाला ना बूढ़ा, एका जाने रहू तू। अब जैसे जौन कहे खोए, जतनी बुराई करे खोए, कई लियो। टोला, मोहल्ला, पड़ोसी, जैसे तोका जौन कहे खोए, तौन कई लियो। अब हम रहब नहीं, अब हम रहब ना, रहब ना। अरे मोरी मैया, हम लुट गयन, बर्बाद होइ गयन। हमरे चिंटू के बप्पा ई काम कई दीन।